ई कौन गाना गावत हो तू? जा बड़की जिज्जी, हम गावत ना यही, हम रील बनावत रहन, रील। इंस्टाग्राम पे डालक बाटे, रातों रात वायरल होइ जाए, वायरल। और बीच में बोल दियो पर पर, हमार कुल बेकार होइ गया, कुल गड़बड़ाई गया। का बहिनी, तू जैसे है, हमें का मालूम रहा कि तू रील बनावत हो। हम जानन तू ऐसे गावत होवत हो, एक नाते कह दियन है। अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, अब ना बोलियो, अब हमें एक ठो बनाए लेवा दे रीलिया, ओकरे बाद तब लागे बोलियो कुछ, अब बोलियो ना बिचवा में। अच्छा अच्छा, ठीक बा, ठीक बा बच्ची, बनाई ला। मैं तो उस पे मरती हूँ, नाम के उसके संवरती हूँ, पल पल आहें भरती हूँ, दुनिया से नहीं डरती हूँ। हाँ, अब होई गया बढ़िया से। हे बड़की जिज्जी, तू अपने बरवा में ना करियवा डाई लगा ला, डाई। उ जौन आवत है निशा वाला, सुपर वाशमोल, कौनो कौनो लगाई ला, बहुत बढ़िया होइ जाई बरवा। ई भुअर भुअर होइ गए बाटे बरवा तोहार, अच्छा नाई लागत बाटे बड़की जिज्जी। जा बच्ची, तू है, हमारे बरवा बचपने से ऐसे बा, बचपने से। एक नाते तो हम कुछ लगाइत उगाइत नहीं, हमरे ऐसे नीक लागत है। का जाई ओका कुल लगावे तमाम मेर का झमेला, हमरे बड़ा अस्कित लागत है। कुल के जा लगावे, धोवे, धावे, बहुत कुल टिटिम्मा रहत है। एक नाते हमार नाई मनोन कहत लगावे का। तोरा उ लगन जैसे हो, शुरुआ से देखत जात हो, तोहने पे कहत हो कि डाई लगाई ले। हे बड़की जिज्जी, तो का बा बचपने से बाटे? लगाई लेबू तो हमरा लोन खानी बढ़िया लगबू जवान। ई थोड़ी ना लागी कि हाँ, दुई चार लड़के होई गए हैं इनके। अब खाए पिए तंदुरुस्त रहत हो, एक नाते कोनो चीज के उ रहत नहीं। और लगाई लेबू तो और नीक का लगबू। एक मारे कहन है कि हमरे बड़की जिज्जी के मजाक ना उड़ाए पावे। हमरे जिज्जी के बरवा तो अब होली आवत बाटे ना, 4-6 दिन रहि के बाटे होली आवत बाटे, वैसा रंग उठी कलर होई जाई। हमरे लोगन होली खेल लेवा जाए आपस में, जिज्जी बरवा वैसा कलर होई जाई। कोनो जरूरत नहीं रही कि हाँ, कोनो जरूरत रही कलर करे के, कि ना बड़की जिज्जी? अरे जा छोटकी, तोरहू लोगन जस मजाक करत हो हमरे संघरिया, और केउ नहीं मिला रहा है तोरे लोगन के? हाँ? हमही मिली रहन है जौन तू हमरे ही लोगन, हमरे ही मजाक बनाए हो एकदम। हाँ? बतावा ले, बहिनियन का नाई छोड़त जाती ये सब जनी। तो का करी बड़की जिज्जी? नंदी नंदा है, वह लायक हइये नहीं है, कुल कुकुर है, कुकुर। उन्हन से अगर कुछ भी कह दियो तो उन्हन जर बुताई जाती। तो हंसी मजाक कैसे ना करी, अपन ही सबन से कही के हंस मजाक कर संतुष्टि कर ले था, अपन खुश रही था, का करी? का हो तीनों नानी लोगन, तोरे लोगन का कोनो काम धंधा नहीं बाटे? हाँ? बताओ, खिखी खिखी लगाए हैं एकदम तीनों जनी, जैसे लागत बा कि कोनो काम धंधा है नहीं, बस अब यार बैठी है सब जनी ठोकना लगाए लगाए। हाँ? चल हट, हट मझिलकी, हट वहाँ से, बैठे दे। बैठी है कुर्सा कुर्सा लगाए लगाए सब जनी दुआरी पे। हट यहाँ से, हमें बैठे दे। ला अपने बिटियावा के लगा फोन लगवाई और कह दी 4-6 दिन बचा बाटे, चली आवे पहले से होली के त्योहार आवे, बिटिया बेटारो आवत ही, बड़ा नीक लागत है, घर दुआर में रौनक बढ़ जात है, रौनक। यही नाते ला फोन लगवाई और कह दी चली आवे जल्दी से। और तीन तीन ठी भौजाई हैं, अपन सेवा सत्कार करिया, बनाई के खियइया हुई हैं। लड़कन बच्चन का हमार नाती नते नहीं हैं, कुल आपन खइया पीहे। बताओ, साल भर एक बाद त्योहार आवत है और साल का 12 मास हमार बिटिया वहीं रहत ही, यहाँ नहीं रहती दादा। ला बलाई ली तर त्योहार 6 दिन अइहैं, तनका सुख तो पाई जइहैं। ई बुढ़ंची का बरबराती है अकेला, कान का मुँह में गुर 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 करे बाटे। हे मझली, ला, ला अपन मोबाइलिया दे देता। हमरे चंपा बिटिया के लगे फोन लगाए देता तनका, बलाई ले। 4-6 दिन बचा बाटे, चली आवे, होली आए बाटे, चली आवे लड़कन बच्चन का लइके, तनका घर दुआर अच्छा लागी। हे अम्मा, अबहिन तो होलिया 6 दिन बचा बाटे, एतना पहिले बलाई लेबू दीदी का? आ? का उनका बूढ़ा पठइहैं? आ काहे नहीं पठइहैं? अपने मन का है? आ? बिटिया बियाह दिया का बेसाई लिए हैं? खरीद लिए हैं हमरे बिटिया का? काहे नहीं पठइहैं? आ नहीं पठइहैं तो चली आई जबरदस्ती अपने मन का। नैहरे आवे खातिर नहीं पठइहैं बूढ़ा। आ तू फोनवा लगइबू कि नानी नहीं के हमसे बकैती करबू? अरे अम्मा, घंटिया जात बाटे। हेलो, हाँ बिटिया। हाँ माई, प्रणाम, गोड़ लागत हई। अच्छा अच्छा, खुश रहा, खुश रहा बच्ची, खुश रहा हमार बिटिया, खुश रहा। ए बहिनी, इहे कहत रहन है बताओ, का जाबू नैहरे? होली तर त्योहार अपने घरे मनावे चाही, और यहीं रहे के बाटे, नाहीं जाए के बाटे। का? उनका मालती देवी केतना हिम्मत होई गा बाटे कि हमरे बिटिया का रोका? आ? दे अपने सास का दे, दे फोन। अब्बा देख हम बतियाई थे, तब उनका बताई थे हम। कैसे मनाई भेजिया हमरे बिटिया का? दे फोनवा उन्ने। हे माई, रहे दे, रहे दे, अब्बा हम बतियाई थे। अबे सुबहिया सुबहिया लड़ाई झगड़ा अब शुरू होई जाई। रहे दे, रहे दे, अब हम बतियाई के हम तो अइबे करब, चाहे जैसे आइब। अब हम कही थे, रहे दे बतियाए का। हाँ बच्ची, ना मानो तो दामाद बबुआ का लइके चली आओ। बुढ़ंचिया, ये एकदम जाने ले अति करे बा, अति। हाँ, जब उनका बूढ़ा नाई पटइहैं, तब आज बलाई लेइहैं। चार चार ठी लड़कन लइके और चल परत ही वहाँ से बैठ के भस्मासुर का। आज से उन्हें बनाई खियाओ। मने बहुत देख लिया, हमरे लोगन के तो और काम धंधा रहत नहीं। हे माई, कौनो बात नहीं बाटे, नहीं होई तो होलियल तो अइबे करब, होलिया के दिन आई जाब। अरे बच्ची, होलिया के दिन का करबू? मने हो देख ले, हम पहले कहा थी, तोर बूढ़ा कैसे नहीं मनिहैं, दे अपने सास का फोन, दे अब्बा देख हम बतियाई थे तबे लगे उनके समझ में आई। हे माई, रहे दे, रहे दे, हम बतुआई लेब उनसे, बतुआई लेब और लगे हम आवत हई। ठीक बाटे माई, फोनवा रखत हई, जाई तैयारी वारी बनाई लेई। हाँ बच्ची मोरी, रखा, रखा फोनवा रखा, जल्दी से आवा तैयार होई के। आ सुन ला तीनों नानी नहीं के, हमार बिटिया आवत ही, नाती नतनी हमारे आवत हईन, उन्हन खातिर जाई के तीनों जनी गोझिया ओझिया बना डारा जाई के जल्दी से, ताकि उन्हन नइया आज से खइया पिए, हमार नतनी उतनी हईन, लड़के बच्चे हईन, और बनाए डारत जा तीनों जनी। हे बूढ़ा, हम ना बनाई गोझिया, आज से ना गोझिया बनाए धई दी, तब तो होलिया ले कुल खत्म होई जाई गोझियवा। हाँ, और का, हमहू नाई जाब करे वरे। वो देख ले, हमरे लोगन के और काम धंधा नाई बाटे, बस वह ठी लइके बैठा रही, वह आवा बनाए खियाई हमरे सबन। तो और का करबू नानी लोगन, का करे के बाटे, खाए बनावे के अलावा और काम धंधा का करे के बाटे? तो रंजन बनाए खिया नाई पैबू हमरे बिटिया का। अच्छा, सुबहिया से खटत, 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 खटत 12-1 बज जात है, तब तक ले पानी पिए के नाई बदा होत कि हाँ पानी पिए के बदा होई जाए, तौने पे कौन काम रहत है? वो आ जइया तो सजवा ले होई जात है, कोनो उ नाई रहत कि हाँ एक काम करे के रहत है, तब फुरमाए रही है, हई चाही, हऊ चाही, बैठे बैठे। अरे जा बच्ची, काहे सब जनी गुस्सानी हो? आवे दियो, हमरे सन तो है, बनाए खियाई दियो, कौन दिक्कत बा, आवे दियो। हे बड़की जीजी, तू बनाए खियाओ, हमहू अइया हमरे कलुआ के बापा, हमहू चली जाब अपने नैहरे। जानी कि नहीं, अब की होली हमहू नैहरे मनावे जाब। हाँ तब का, हमहू जाब, हमरो अइया झिनकुआ का बापा, हमहू जाब, चली जाब हमहू नैहरे। आओ, नहीं सोझे भेजिए तो टेढ़े तो जाबे करब। हम तो भैया नाई जाब, काहे कि हमरे लोगन के ई संस्कार नाई बाटे कि अगर सास मिनहा करे तो हमरे लोगन चली जाई। हम तो बाऊ नाई जाब, नाई तो हम जाब तो हमार माई उल्टे गोड़े लौटाई देई, कही कि केहू से झगड़ा कल्ला कइके नाई आओ बा, आओ को तो सहूलियत से आओ जाओ, और नाई झगड़ा कल्ला कइके नाई आओ जाए के बाटे। तो यही नाते बाऊ हम तो नाई जाब। हे नानी लोगन, कहाँ जाए के बाटे? मने हो देख ले, हमार बिटिया आओ दिया तो इनके सब जनी नैहरे जइहैं। जब जाए दिया तब ना, जब हम इजाजत दिया तब ना घर से घुस कर जाबू, औ नाई जाए एक बाटे, जाने कि नाई? हे बूढ़ा, चाहे इजाजत दिया और चाहे ना दिया, हम अपने मन का चली जाब, जानू कि नाई? अच्छा, हमहू देखी तो तोरा लोगन कैसे नैहरे जात हियो, कौने हाथे गोड़े जाबू जतो तो फिर लौट के आयु ना हमरे घरे, जानू कि नाई? एक बात ध्यान रखे रहू, जतो गोड़ घर से निकालत गयू तो फिर गोड़ घर में नाई पड़े के चाही, वहीं रहत जाऊ नैहरे। देखी तो तोर भाई भौजाई केतना दिन तक माई दादा खियावत हिन, जब वहीं नखुना ना नाक कछइया तबे लगे पता चली तोहरे लोगन का। हे बूढ़ा, तू डराई जाब का? कि हाँ, डराई जाब, जाब तो हइये। बढ़िया है, आपन बिटिया 10 दिन के पहिले से बुलावत ही, और हमरे लोगन के पठोक होता तनका नानी याद आवत ही, बुढ़न चौका। आपन तो अपने वती पतो कैसे जाए पइहे, बना बना खियइहे कैसे? हाँ, और का? मने हो देख ल्या, साल का 6 महीना नाच कूद, नाच कूद नैहरवे रहत ही। ससुरे तो ओतरो तीनों चार महीना नहीं रहती कि हाँ ढंग का चार तीन महीना रहा। तौने पे कहत ही बुढ़ंचा कि साल के 12 मास हमार बिटिये ससुरे रहत ही, एको सुख नहीं पौती। आय, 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 ही हुकुम डलाए रहत ही अपने मन का। हे बच्ची चुप रहा, तोरे लोगन तो मार झगड़वे करे लागत हो। चुप रहा एकदम, जे जवन करी ते तैसन पइबे करी। का करबू, चुपाई मारे रहा। चला हमरे लोगन बनाए लेवा जगो झियवा, बूढ़ा कहत ही। ए बूढ़ा, पैसवा दे दियो, हमरे तीनों जनी अब मिलजुल के बनाए लियब। तू खाली पैसवा दे दियो, बजाब ले आए मैदा वैदा सूजी उजी। ई पतवा हमार बड़ी नीक बाटे बहिनी, समझदार बाटे। बकिया इन्हन दोनों तो नागिन है, नागिन। जैसे बतिया बोलो, तैसे डसे लागत जात ही दोनों मिली। सुनत जात हो बहिनी लोगन, होली आवत बा होली। होली के तैयारी कैसन चलत बाटे, बतावत जाए तोहरे लोगन कमेंट में। और यहाँ तो जोरों शोरों से होली के तैयारी चलत बाटे। तोहरे लोगन बतावत जाए कि तोहरे लोगन के जोरों शोरों से चलत बा कि नाहीं चलत बाटे। ये वीडियो ज्यादा से ज्यादा लोगन देखत जाए और पूरा देखत जाए वीडियो। बहिनी, यही के साथे लेत है विदाई। नमस्कार।